नहीं तो रस्तवा समझे में नाहीं आवत है, केहू से पूछ लिहा जाए का? यही एक ठे मनई आवत है बउड़ा में, देखात बताए सही यार, आवा यहीं से पूछा जाए तनी तो। ए भैया, ए। हाँ भैया, हाँ। अरे राजू, नहीं तो ई कहत रहे। हाँ। हमका जमुनीपुर जाए के रहा, रस्तवा बतौता यार, बड़ा कुल समझ में नाहीं आवत है, हम बड़ा घनचक्कर होइ गए है। अरे यार, जमुनीपुर तो हमहू जाए के रहा जौन बा है, लेकिन देखत है दुई सवारी तू बैठाए है जौन बा है। हाँ। कैसे ठिकाए? अच्छा, एक काम कर, तोहे सही सही रास्ता बताई देत है जौन बा, चला जा। हाँ, हाँ। यहाँ से सीधा जा, जाने? अच्छा, अच्छा। अब जैसे ही अगवा एक उ आए जौन बा, लेफ्ट मार। हाँ। लेफ्ट मारबे तो वहीं एक गाँव बा उखाड़नपुर। उखाड़नपुर? हाँ, उखाड़नपुर केहू से पूछ लिहे, ना समझ में आए, हमें बलूटे तो हम देखात है। हाँ। लेकिन जैसे ही अगवा मुड़बे जौन बा, उखाड़नपुर थोर के जाबे, तो वहीं आए एक बैठनपुर गाँव। बैठनपुर? हाँ, बैठनपुर, जाने? हाँ, हाँ। अब फिर ओकरे रच के अगवा जाबे, वही बैठनपुर खतम जैसे होए ना, हाँ, हाँ। त आए थे नेहुरनपुर गाँव। का बात करत? हाँ, नेहुरनपुर गाँव से ज्यादा बस लेफ्ट साइडिया में वही देखाबे करे तोहार जौन जहाँ जाबे, जाने? अच्छा भैया, हाँ। ठीक बा भैया, बहुत बहुत धन्यवाद। चला भैया। बताए है ये नहीं जौन परेशान है।